ले, बहुत मोहा रहू दमाद के ना, देखत हऊ कौने गन्हौरी ओलरा बाटे। बहुत गंधात बाटे बिटिया, बहुत गंधात बाटे। हे मेहमान, मेहमान, हे मेहमान, अरे मेहमान। अरे राम हो, अब बिटिया घरे पहली बार जात ही, हमका त रास्ता नाई पता है कि केहर पड़े ओकर घर। अरे राम हो, कौनो देखातौ नाई है कि रास्ता पूछ ले, थक गई बाटी चलत चलत। हे बिटिया हे, हे बिटिया हे, हियाँ आवा। का है? हे बिटिया, मुरकुल्ला घर केहर पड़े जानत हू? हाँ, जानत हूँ, उनकर घरे जातू का? हाँ बिटिया, उन्हीं घरे जात ही। अरे तू ये वाले रास्ता चली जातू ना, अब गाँव भटकबे करतू, जाए न पातू उनकर घरे तक। अरे बिटिया, कौन रास्तवा है उनकरे घरे जाए के, बताई दे तू। उनकरे घरे जाए के रास्ता ही है, ठीक बाटे, ऐसे जाबो, एक बसकोट पड़े ना, बसकोट ही का एक मड़ई पड़े, उहे उनकर घर ही है। ठीक बा बिटिया, बहुत बढ़िया करू जौन बताई दू। अब हाँ हम गलत रास्ता भटक जाए, बुढ़ापा आदमी है, जनता यहू। हमरे गाँव के जौन मनई है ना, कुल एकदम नीच है, इनके तो को रास्ता ही ना बताई ही। अरे बिटिया, आजकल के मेहरारू मन से तू कुल नीच दलिद्दरिन होत हिन, जानत हू। केहू केहू भला नाई चाहतेन, सब एक दूसरे के अनभलाई चितवत हिन बस, जानू। ठीक बाटे, ही कहीं जाओ, ठीक? हाँ, ठीक बा बिटिया। भुलाओ जिन। नाही ना बिटिया, भुलाब ना। नहीं, चला पहुँचाया। अरे बिटिया, तू का फालतू जाबू उतना दूर, रास्ता बताई दू कम बाटे। आजकल के बिटिहनी नान नान कट्टी कट्टी कपड़ा पहिन पहिन माई बाप के नाक कटावत यहाँ, चारों कति घूमत यहाँ, संस्कार नाम के चीजे ना। लेकिन तू कितना बढ़िया हो ना, भले कट्टी पहिने हो लेकिन संस्कार बा। हाँ, और का, जा। हाँ, चलत है बिटिया। ठीक बा। बुढ़िया नहीं तो बड़ा खुश हो गए, सोचत है हम उनका सही रास्ता बताई, उनका इतना गलत रास्ता बताई दे ना, अपने बेटी के घरे आज का भियाना तक ना पहुँच पाई हैं। बतावला भतार गाड़ौ नान के बाटिन, हमका गजब गलत रास्ता बताई दिहिन। आए एंकर राड़ो खुनासई होई, देख लेही। हमरा दारू के सवाद गोरी अलगे बा, तनी हटी के बा। का रे दहिजरक नाती, और तोर आँखी फूटी है, हम तोहका गोरी देखाता ही, गोरी है रे। हे जौन देखत हऊ माल ना, एका मारे के बाद सब गोरी देखात हिन। अरे नदी ग्याड़ू, हम तोहरे माई के समान ही, समझा, हम कौनो गोरी काली न होई। हाँ, चला निकला, निकला, निकला। हे बेटवा। हाँ। मुरकुल्ला घर कहाँ पड़े, बताई देते रची के। मुरकुल्ला खिए जाबू? हाँ बेटवा। चला ठीक बा, 100 रुपया निकाला, फटाफट 100 रुपया निकाला। ए बेटवा, पैसा के थक लागे? रास्ता बतावे के पैसा लागत है, अगर तू पैसा न देबू तो हम दारू कहाँ से पियब? दिन भर राम राम, संझक 100 ग्राम, ठीक बा? हमका शाम के व्यवस्था चाही। हे बेटवा, हाँ। पैसा देख त हम दई देत, कौनो बड़ी बात ना रही, हाँ। लेकिन हमरे लगे टटी चमन्नी नाई बाटे। तोरे लगे पैसा नाई है? नाही बेटवा। तो झोला तो बा, झोला दे। बेटवा, झोला में कुछ नाई द्या। कुछ नाई बने? नाही। एका बेच के हम अपन दारू भरे के जुगाड़ कई लेब। अरे मन का बेचबा है, जा गाड़ू दू ठे लुगई तो बाटे और का बा? अगर बूढ़ा भाई एक हाथ मारब ना, तो जाए गिरबू एक कोस, हड्डी पसली सब टूट जाए। चुपचाप छोड़ दे, चला निकल। अरे बाप रे बाप, भलाई के जमाना ही नाई रह गवा। एक खिराड़ी गलत रास्ता बताई देस, और ये दहिजरक नाती पपिया हमार झोला छोड़ ले। जा नदी गड़ू, नाश होए तोहार। कैसन बूढ़ रोवत बाटई। अरे राम, बेचारी बहुत परेशान बा, देखी तनी ते। अरे मोरे रमऊ, अरे मोरे बापाई, हमरे त कुछ समझ में नाई आवत है, हम केहर जाई मोरे रमऊ। ए बूढ़ा। अरे मोरे रमऊ। अरे माई तैं? हाँ बिटिया, हम ही नहीं। अरे माई, त हियाँ का करे तू बैठ के रोवत हू? हे बिटिया, हम तोहार कब्बे से घर दुआर हेरत ही, मिलबे नाई आवत जानू। अरे माई, तोहका आवे के रहा, तू हमरे लगे फोन कई दे होतू, हम केहू के भेज दे होती, नाही त ये ठंडी में तोहका आवे के कवन जरूरत रहा? हे बिटिया, तोहरे माई के पास न फोन है, न फाटा है, कैसे करित? आज रात में बड़ा खराब सपना देखे रहे है, हम कहे चली देखी तू ठीक ठाक हू कि नाही। हमरे पास त फोन नाई न कि टिप के लगाई दे बिटिया। अरे, उ तो हम घरा में रहे, हमका रोवे के आवाज सुनान, हम कहे जाई देखी के रोवत बाटे। अरे बिटिया जी पूछा, तोहरे गाँव के इतना नीच मनई हैं कि हम कभौ सोचे नाई रहे। बिटिया, तोहरे घरे के रास्ता हम भूल गए रहे, याद ही न रहन। एक ही लड़की से पूछे, हमका गलत रास्ता बहकाए देहस बिटिया जानू। आ कुछ दूर पे आए तो एक ही लड़की से रास्ता पूछे लागे, उ दारू सारू पिए रहन, हमार झोला झंडी कुल छीन छान लेहस, हमका रास्तो नाई बताएस जानू बिटिया। कौन रहा दहिजरक नाती? माई, तैं ओका चीन्ह लेबे? हे बिटिया, अखिया से तब जान थू, रची रच फरियात है, ज्यादा फरियात नाई, लेकिन देख ही लेब तो पहचान जरूर लेबै हम। बड़ा परेशान करेन दूनो, ऐसे गोड़वा फाटत है बिटिया। अरे दहिजरू नाती अगर मिल जइहें माई, तू पहचान लेबू ना, तो देखा हम उनकर कवन दशा करीत है। हे बिटिया, इन्हन बीच हमार तबीयत बहुत खराब चलती है। आ जौन सोने के कंगन संगन, पुराना गहना सहना लेहे रहे ना, कुल उही झोलवा में रखे रहे हैं। ओका इतना बहकाए कि लूगा है जिन ले, तब मोर झोलवा छीन लेहेस बिटिया। माई, तू पगलई है, कवन जरूरत रहा झोलवा में लइके आवे के? ओकर ब्लाउज में नाई रखी पाऊ है? बुढ़ाई गयो, लेकिन तोरे समझ में नाई आए। बिटिया, पुराने जमाना गहना या कुल मोट मोट है, ब्लाउज में कहाँ आए हमरे? अरे माई, तो घर ही रह दियो तू, कवन जरूरत रहा लइ आवे के? हम आई तो उठाई ले आई बाद में। अरे बिटिया, का बताई, हमका का पता कि हमार अडिष्ट मोटान है, कौनो रास्ता में छीन लेही। जा माई, तू एकदम बर्बाद कइ दू पूरा। इतना मोट मोट बाबू गहना बनवाए रहन, कुल लुटवाई दू। हे बिटिया, अब जौन हमरे नसीब करम में लिखा रहन, वही भवा, उ सब अल्लाह हमार नाई रहन जानू। चला अच्छा घरे अब, उठा रोवा रामा जिन। अरे राम हो, चला बिटिया। चला माई, हे माई, तू ही बैठा, हम पानी वानी लेके आवत ही, पी ले, थोड़ा आराम कर ले, तो खाना वाना निकाल दे। हे बिटिया, हम पानी वानी ना पियब, जल्दी चला, ओका मनइया के हम पहचान ले, हमार गहनवा मिल जाए, परबत के गहना रहन बिटिया, जल्दी चल तू। अरे माई, तू तो औरत कुआन बाटू, पानी न पीबू? ना हे बिटिया, पानी दाना बाद में होए, आवा जल्दी। चला। हमार गहना, अरे राम हो। ए बिटिया, हाँ? इहै राड़ी रही जौन हमका गलत रास्ता देखाए रही, इहै आटै, तोर सत्यानाश होइ जाए रे, तोर पूरा खानदान सोहा होइ जाए, तोहन कत्तौ के न रहि जाए। अरे हे माई, हाँ। ई हमार बिटियवा हवे, तहार नतिनिया, इहै तो है। का बात करत हऊ? हाँ, इहै, इतना बड़ी होइ के चिन्हत नाई हो? अरे हम कैसे चिन्हब? हम तो इतना दिन बाद तोरे घरे आए, तू खुदे कभऊ नैहरे नाई आऊ, तू अपने गिरस्थी में बिजी रहत हू, कैसे पहचानब कौन तहार लड़किया हन, कौन पराया हन? हाँ, सही कहत हो, जब नीन भरे के रही में इज्जत रहू, तबे देखे रहू है। आए बिटिया, बतावा रच के एकरे इहे सहूर है, हमका गजब दुपहरिया में बहकाई देहे जानू। करे, तो ये रास्ता उल्टा बताई दिहे। अरे माई, जानबे कर, जौन बूढ़ पुरानी मनई रहत है ना, उनसे मजाक करे में बहुत मजा आवत है। तो मजाक करत रहू, तोहका सही सही रास्ता बताई देवे के चाही। हमका का पता है नानी यही नहीं। नानी यही नानी। हम कहते चाहे नानी हो, चाहे दूसर मेहरारू रहे, बूढ़ पुरानी, ओका बताई देवे के चाही ना। बतावला, कैसन जुग जमाना लाग बा, हमरे सामने गजब मीठ मीठ बोलत रहू। हम पुरनियन के बड़ा सेवा करी थी, उनका बढ़िया रास्ता बताई थी, इहे रास्ता बताए रहू तू। सेवा करी थी, रास्ता अच्छा बताई थी। हाँ, तबई तो बढ़िया रास्ता बताऊ हूँ। हे, कहाँ घूमत है? चल नानी बदे ना खाना वाना बनाओ, हम लियाई के आवत है, जो। हमसे चूल्हा उल्हा ना जरे, ठीक बाटे? चल के चुप मार के बनवा। चाय वाय बनाए के रखे रहू है। एक जनी तो मिल गई, अब उहउ दहिजरा के नाती मिल जाए जल्दी, तो ओका तो हम कूट डाऊ। अरे माई ने, एकर दू ठो सहेली बाटी ना, उन्हने सथवा रहत रहत एकदम पगलाई गई बाटई। अरे मजाक ही बिटिया। करत हमेशा। चला। ए बिटिया, हाँ। ई त इहै दहिजरा के नाती जौन हमार झोलवा लो कुल छीन लेहे से। इहै तहार झोलवा हो माई? हाँ, हाँ, इहै हमार झोलवा है। अरे राम हो, देखी हमार गहनवा हनवा बा कि नाही। अरे मोरे माई रे, ई तो हमार गहनवा एको हइये न बा झोलवा में। अरे दहिजरा के नाती, तोर पूरा परिवार समाप्त हो जाए, तोर आँखी दीदा फूट जाए, ते कत्तौ न रह जाए, लूल लंगड़ हो जाए, तोर बियाह शादी न होई। अरे माई, हे माई, सुनबू? का? हमार किस्मतिया ही फूटी बा माई। इहे तो है तहार बड़का नतियवा। ई हमार नातिया? अरे हमार बेटौना बड़का जेठरा इहे है। अरे राम हो राम, ई का होत है हमरे साथे बिटिया? कहूँ तोहार बिटिया गलत रास्ता बताई देती है, कहूँ तोहार बेटवा हमार गहना गिट्ठी छीन लेता है। एका शराबी का जड़ी पैदा करे हऊ तू? अरे माई, तोहका काऊ बताई हम न, एक्को मिला हमरे अपनाए गयन, कुल मिला अपने बाप पे गहन, जैसे ही बाप रहा वैसे ही बेटवा बाटेन है। ये दहिजरा के नाती घरे थोड़ी जात हन, ऐसे रास्ता में अगर केहू जात है माई ने, ओकर सर सामान छोड़ ले, अब पैसा लै जाए, इहे दारू पियत, देखत हूँ कितना दारू लटकाए बाटई। अरे राम हो, का बताई बिटिया, नान के रहन तबई हमरे हियाँ आए रहन, हम तो एका पहचानते न यही के आटई। अरे हेर हे। हाँ। चिन्हत है? के का? आय? अरे, अरे, भे पट से। अरे हे बिटिया, इतना ही नहीं, हमका कहत रहन गोरी गोरी, जानू? हाँ? जौन जौन बात बोलत रहन कि मारा हमार दिमाग खराब कइ देहे रहन। रास्ता पूछत रहे, कहे 100 रुपया दा, तब तोहका रास्ता बताउब। जब बिटिया रास्ता नाय बताए, त हमार झोलवा छीन लेहेस। देखत हऊ गहना गिट्टी कुल बेच लेहेस, एमे लुगइ बा हमार। ए पगला है। हमका सोवे में डिस्टर्ब जिन करा, तोका से के कहे हमरे रूम में आवे के? हाँ? हाँ। अरे दहिजरू नाती, खेते में पसरा है, खेते में, रूम नाई है। अब फालतू बकवास जिन करा, हमका बस सोवे 2 घंटा और सोउब। का रे हे, हाँ। माई गहनवा कहाँ बेचे रे? हाँ? कहाँ बेचे? लल्लू सोनार खिया। लल्लू सोनार खिया? कौरीपुर लल्लू सोनार खिया बेच दे, बेच दारू पी ले कुल। अरे मोरे माई रे। आज अपने यार दोस्त सबके ना दारू पार्टी दे दे। ए, हे बिटिया, बड़ा महंगा महंगा गहना रहन, बहुत मोटवा, पुराने जमाना गहना रहन। आज के जमाने में वैसे गहना बनाई में 3-4 करोड़ लगी जाई। अरे जा, तोर सत्यानाश होई। माई, सोचे रहे उहे तोहार कुल गहना बदल बदल के ना खूब बढ़िया बढ़िया हार बनवाई त एकरे मेहरी के चढ़ाई थे, लेकिन ई दहिजरा के नाती ना खुदे पी लई गवा पूरा दारू। अरे मोरे माई, अब हम काउ करी? हम तो जानत होइत कि हमार हियाँ नुकसान ही होए त हम अउबे न करित। ए बिटिया, हम तो मया माया में सोच के चले बिटिया के अपने दई दई गहना गिट्ठी तो हे नदिया गाड़ा, 1 रुपया बनावे के ना कुछ, कुल हे काउ लटकाए हैं। आज खूब दारू पिए बाटी अपने दोस्तों का करे, एका पैसा देत हू तू दारू पिए बेर, का करे? दारू घरे रखे है एडवांस, हम बाद में माई, हम एका पैसा ना दे, बताए दे नहीं, रास्ता में जौन मनई मेहरारू जात है ना, ओकर सामान ऐसे छोड़ लेते नहीं, ऐसे जाए जाए माई पी के एकदम बर्बाद हो गई बाबा। जैसे हमसे जबरदस्ती 100 रुपया मांगत रहन। तू सब हमरे रूम में से निकरा, जल्दी से जा। और जानता हूँ माई, अब पंखा चलाए दू, हमरे गर्मी लागत बा। हाँ? हाँ। गर्मी लागत तोहरे? हाँ। हे माई, चल ऐसे बकवास जिन करी, ऐसे बकवास करी, एकरे कुछ समझ में आवत नाहीं, नहीं पिए का बा। चली बिटिया, हम जात ही घरे दुआरे जानू, ऐसा ही बिटिया बेटवा पैदा करे हो, देख के हमार दिल एकदम खुश होइ गवा। अब बाहर से सिटकिनी चढ़ा दू, अंदर केहू आवे जिन दू, ठीक बा? हाँ, तोहर माई अंदर लेटी है ना, वही बाहर से सिटकिनी चढ़ाई देई ही। माई लेटी है, इहे तू नदी गाड़ू जिंदगी भर नशई पाती करबा, ऐसे जिंदगी बर्बाद करबा, जिंदगी भर रह जावा रड़ुआ तू। यही चौका दारू लइके तू तो बर्बाद करेन बाटू, इनका मार मार के सुधार नाई पावत यहाँ। अरे माई, बहुत मारी थे, घरे में से निकार देहे बाटी, लेकिन ई सुधरत नाई ना और बिगड़त चला जात। हम काव करी, हम एकदम परेशान है। नालायक निकल गया अब, नालायक। ऐसे औलाद से बढ़िया भगवान औलाद ही ना दे। देखत हूँ माई, देखत हूँ, कैसे टांग ऊपर कई पसरा बाटे। अरे मरई दही, एका ना घरे जिन बोलाओ, 2-4-10 दिन खाना ना देबू ना, एकर मस्ती हीन हो जाए। पिए दारू खूब दहिजरू के नाती। आवा माई। हाँ, चला। बिटिया हो। हाँ। तोहरे बेटवा बिटिया के त कारनामा देख लेहे। हाँ। अभी बताओ, दामाद जी कहाँ हैं, ना देखात हैं? अरे माई, वो तो और ऊपर परइ लाए बाटेन, देश दुनिया से जाए लाए बाटेन, उनके बारे में पूछबे जिन करा माई तू। वो चोरी करे लाग दहिजरा के नाती, हम जानत रहे, ओकर मुँह देख के हम जान रहे, उ एक नंबर के चोर होए। नाही माई, चोरी ओरी नाय करते हैं। हाँ, तब? जब से ठंडी पड़त है ना, 1 महीना हो गया नहाते नाय। अरे राम हो राम, कुल गन्हौरा पैदा भवा है तोहरे घरे में। का करी, उहे कहती हमार किस्मत ये खराब रहा। अरे रच के बुलाओ, दूरे बैठा रही, हम देख लेब उनका। अरे माई, वो बाहरे ना निकरते हैं। अरे तब कहाँ रहत हिन? भितौरी में, कोहबरे में, कोलिया में? जानता हूँ माई, हाँ। वही सरिया में सोवत हैं, चारों ओरी साँड़ बना, वही भैंसिया के लगा, वही रहत हैं। कहते नहीं, हवा बतास ना लागे, हम कतौ अंते सोब तो जड़ाए जाब, वही रहत हैं माई। अरे तो नहु दम दक कही दकी अपना ना जानवर बन जही, जानवर के साथे रहत रहा। अरे माई, हम समझाए के एकदम थकी गया है। लिया चला हमका ओकरे लगे। चला माई। हाँ, चला। ले, बहुत मोहार रहू दमाद के ना, देखत हूँ कौने गन्हौरी ओलरा बाटे। बहुत गंधात बाटे बिटिया, बहुत गंधात बाटे। हे मेहमान, मेहमान, हे मेहमान, अरे मेहमान। क्या? अरे, सासू अम्मा, प्रणाम। हाँ, हाँ, खुश रहा। अरे मेहमान, तोहरे लाज नाई लागता? ए, केतना गन्हात, जैसे सुअर बारा देखात जाने तोहरे, लेकिन रचकौ लाज नाई बा, हियाँ आइके सोवत हा तू। केथा के लाज लागे यहाँ? तोहई से कुछ पता बाटे? ए, ठंडी आइगी बा। आए, तोरे घर दुआर नाई ना मेहमान? अरे, घरे में तो बाटी अपने, का घरे के बहरे ही? अरे, ई त भैंसी के तरे हियाँ भैंस गोरू बान्हा जाथिन, उनका सबके हियाँ रहई का है कि तोहका? अरे सासू अम्मा, तुहूँ गजबई बात करत हुआ। हियाँ ओलरा बाटी ना, आ ठंडी पाला हमरे कुछ लागता ही नहीं बाटे, एकदम गरम गरम लागत बा। हे मेहमान, हियाँ बड़ा गन्हात आई, एक काम करा, पहिले चला नलका तोका नहवाई दे। ए, ये ठंडी में हम पानी छुए के दूर बात, अब पानी देखे त नाई बाटी। देखा मेहमान, एक बार तो हम तोहार गोड़ सोड़ धोई धाई पाँव पूज लेहे रहे, लेकिन दोबारा हम तोको नहवाई के जाब। सासू अम्मा देखा, अब ढकेल देब, गिर जाबू, हम जाब ना, हम मैं ही रहाई दे बस। देखत हो बिटिया, हमार बुढ़ाई दा ये नस तोड़े चाहत है। माई, तू लेके चला। ए, चला ना दामाद। जाब। कैसे ना जाबे, माई जब कहत है नहवाए ना। अरे तोहार माई कतक मंतरी है। चल दामाद। अरे है। चल। ए। चल दामाद, चल। कैसे सासू अम्मा एकदम पगलाए गई बाटू का? देखा, हम जैसे बहरे निकल के थर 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 कांपत बाटी, बहुत जोर हमरे जात बा, हम मैं जाए अंदर, जाए दे। तोहका नहवाए के रहम, मलिछस गन्हात हा, चाहे तोरे ठंडी लागे और चाहे पाला। अरे हम मर जाबे, अगर एक बूंद हमरे ऊपर पड़ गया, हम मर जाबे। मर जाबे तो हमार बिटिया विधोक जिंदगी काटी ले। हे अम्मा, इनका कही थे ना, ना रोज नहा, लेकिन एक आध हफ्ता में एक आध दिन तो नहा लेवा कर, लेकिन उहो नाई नहाते। अरे पगली, तो हफ्ता के बात करत बाटी, हम ना पूरी ठंडी न नहाबे, जिंदगी बची रहे, वही गर्मी में नहाबे, एक्के लागे। अरे तोहका या तोहार बूढ़ा नहवाए के रही, चाहे कुछ हो जाए। ई बुढ़िया कजनी कहाँ चल चली आई, अब समझ न बात है। अब बूढ़ा तू जा अपने घरे, हम मैं जाए दे। अरे हम तोहका नहवाए के रहम, मेहमान हो। क्या जबरदस्ती करत बाटू? अरे चला। अरे कहाँ ले चल बाटू बूढ़ा? अरे हे सासू अम्मा, का पगला न हुआ, जब हम कह दे ना नहाते ना नहाबे। मेहमान, हम तोहका नहवाए के रहब, चाहे कुछ हो जाए, जाने। अरे अगर हमरे ठंडी लग, हम मर गए तब? देखत बाटू मैं जवान बाटी। हाँ जवान है, हिस त कहत ही नहाइला, हमरे सबके उम्र के हो जाबा तो वैसे नहाए के तोहर मन न कही। अच्छा एक बात बतावा, हम मैं नहवा भी खूब कूदी बाटू, आज तू दूजनी नहान बाटू। हम तो मेहमान आज नाई नहाई, देखत हा जौन फर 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 हवा चलता है, अगर ठंडी अंदर घुस जाए तो मर जाबे, जान है तो जहान है, अगर जान बची रहे तो बहुत नहाबे हम। आज तू नहान हो? हम काल नहा रही, तुम्हारी आज नाई नहाने। एक काम करा जा, दुन्नो जनी हमार पीछे छोड़ा, जा पहले तुसे नहाए के आवा, तब हमें नहवावा। हम सबे ना तनिकी देख नहाई ले, लेकिन तू महीने भर से गन्हात हा। पहले चला नहाई। ना नहाबे हम। माई ले चल। हम नहाबे एक शर्त पे। नहाबे एक शर्त पे। हाँ, बोला कौन शर्त? 1 किलो दारू मंगावा, अब पीबे, शरीर में गर्मी आए, तभी नहाबे। दारू पीबा तू? हाँ? अगर पेटवा पी के उल्टा बाटे, यार तू दारू पीबे? हमरा बिटिया के जिंदगी नाश करत हा, हाँ? हम ना नहाबे, ना नहाबे बा। कैसे ना नहाबा तू? जबरदस्ती कर रहे बुढ़िया। नहवाए के रही। अरे सासू अम्मा, का जिद्दिया न हुआ, का जिद्दिया न हो तू, का जिद्दिया न हो? तोहका नहवाउब ही बड़ा जिद्दिया नहीं। अच्छा ठीक, हम नहवाबू ना? हाँ। हम तैयार रही नहाए बिन, लेकिन 151 रुपये लागे। 151 रुपये तोहर नेछू होता है, जोन हम डाली हो। हाँ। मारा बहिने, ओलर जाबा। अरे दमादे के नहवाओ तो कुछ तो पैसे देबू। दमाद को है चप्पल स्वागत करब, बोला लेबा? नहीं। चला ठीक बा, इतना जिद करे बाटू ना, हम नहाए भी तैयार है, लेकिन थोड़ा कपड़ा तो निकाल देबू। हाँ, कपड़ा निकाल तो नहाबे। ठीक बा, निकाल। निकाल जल्दी करा। अरे, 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 हे मेहमनवा, हे मेहमनवा, रुक जे, रुक, दहिजरा के नाती नहुआ के रहब।